बेला बेला मोर राजा, बेला बेला मोर जानी, बेला बेला मोर राजा, बेला बेला मोर जानी। नहीं, नहीं भैया, आज मार लो भैया, मार लो, सब मार लिया। बताओ, मैंने एक पात नहीं पिए, लेकिन तेरे सारे दम मारे, एक ग्वार मचा दिया, ग्वार। हमार दुख दर्द आज तक केउ नहीं समझ पाइस, केउ नहीं समझ पाइस साला। काल तक खूब मटकी कुटाई करिस भैंसिया, आज फिर से कूट दिस। हम अपने आशिकी से दूर भाई, अपने प्यार मोहब्बत, अपने जानू से दूर भाई, तो उनके याद में हम पियत है। भगवती काटू, उछिंदी कोलिया चला जा भट्ठा धरू। अबहिन काल कूट्यो, काल कूट्यो, काल कुटायन, तब नहीं। हाँ, अबहिन आजे फिर भाई सुबिया चढ़ाई लिहे हैं, चढ़ाई लिहे हैं इनका निबहुर काटू। यहाँ से हम निकरिन ली, निकरिन ली, नहीं ती मोटकी भैंसी अब्बे हमरो करम एक्को नहीं छोड़े। हाँ। का कहत हा भौजी, ई कुल करई लागे अब ये बनवारी भैया? हम तो कब्बो सोचन नहीं रहन, हमरे समान इनका खुद देख के सिखत रहे हैं कि मने बनवारी भैया घर गिरस्ती सब संभाल लिए हैं। और ये ई करम करई लागे हैं, अब तो भाई बहुत खराब बाई, बहुत खराब बा बनवारी भैया। अरे भैया, अबहीं तू इनका जानत है कहाँ हो? कुछ नहीं जानत्या। काल पकड़े इनका गन्ना खेत में, गन्ना खेत में पकड़े, तब कूटे रहे खूब घरहीन में, तब आज ये फिर चढ़ाई चला आइन। आज नहीं पड़े दिहन ना ओकरे नजर में। अरे अब का बताई भैया, आजकल छोटकवा बड़कवा केहू नहीं देखत बा, आजकल सब आशिकी देखत बा, आशिकी। यही बुढ़ौती में चल चल के दहरक बाप होई के ये आशिकी लड़ावत हैं, आशिकी। रोम दे हमार तो मन कहत ना एका कूट काट के खत्म ही कर दी, नाव निशान एकर मिटाइन दी हम, मिटाइन दी भैया। लेकिन का करी, अपने बच्चवन का कवन जवाब दियब, यही खातिर हम खामोश खाई जात हई, खामोश खाई जात हई बस। अरे नहीं, नहीं भौजी, उल्टा सीधा कदम ना उठाऊ। हाँ दादा। अरे यार भैया झरवाखे, तू जनता ना भैया, ये मोटकी भैंसिया ना, ये हमरे जिंदगी में जब से आए के बा, हमार जिंदगी झंड होई के बा, झंड एकदम। अरे भैया, अब का कही तुमका, कुछ कहे सुने लायक नहीं बाटे। हया तू नशा में, नहीं तो तुमसे बात करी हम। मुझे झूमने दे अपने यार के बाहों में, मस्त गली में, मस्त गली में। भगवती काटो बहन, तू मस्त गली में झूमत है, हैं? और दी तू। अरे नहीं, नहीं भौजी, अरे भौजी बगल हो जा, बगल हो जा भौजी, बगल हो जा। कूट उठिए यस, यस नशा मारे कवन फायदा। हे बड़की दीदी, छोड़ा बड़की दीदी, बड़कउआ का करी हम, का करी इनका, का सुनिए तो अपने मन के होई गए हैं एकदम ददाई। का होई गए बा इनका ददाई, कौन जादू टोना टटका कई दिए बाटे इन पर भतार काटी। तुरवा लियो भैया लोग, तुरवा लियो, तोहरे सवन पकड़ पकड़ के हमार हाथ गोड़ तुरवा लियो। मने बता दियो, तोहरे सवन के कौने गिराने दिन पे हम काम ना आए रहन, जवन तोहरे सवन कौने जन्म को बदला लिया था हमसे, हाथ गोड़ पकड़ के मरवावा था हमका। अरे मैया हो, या तुम यार कुटावा था है, इतना मारा था सड़क की, अब घर्राए घर्राए दादा। आज दिन अगर हमार बप्पा होतिन, आज हमार बप्पा होतिन, आज दिन ना ई करम ना होत, ये भैंसिया का तो आज तक, अब तक दफनाए दिए होतिन, जैसी हमें कूटत बाटे। कुशल मनाओ, कुशल मनाओ, तोहार बप्पा ना आए हैं, नहीं तो वनहुक दफनाए दीत, वनहुक दफनाए दीत हैया काटू। हाँ, अगर तोहरिन खान करत होतिन तोहार बप्पा ना, तो तोहार माई जौनी मिया रहे ना, उनका छोड़ती ना, छोड़ती ना उनका, जवन हमरे करम फूटल मा तू लिखा रहा है। एक से एक रिश्ता हमरे ताई ने आवत रहा, लेकिन का करी, हमरे करनम तो तू खोटा लिखा रहा ना। दहिजरू के पूत, तू जितना बड़ा ना, जितना तोरे आशिकी चढ़ा बा, आशिकी के भूत ना तार, हम आशिकी के भूत निकाल लीत, लेकिन का बताई, का बताई, हम हारी है अपने बच्चन के हाथे मजबूर है हम। झरोके चाचा, ए झरोके चाचा, हम तो खाली घेतरा में की तरह बड़के पापा का उपयोग हुआ करा, का उपयोग नहीं का, ये जितना बढ़ गया है, बहुत बढ़ गया है, बताओ, हमारे बड़की मम्मी का धोखा दिया था ये, इतना ये आशिकी करे, हमारे दोनों की उम्र की इनके उम्र बताओ, मने हमरे दोनों के रोक नहीं चाहिए आशिकी करे, तो ये आशिकी और करता है, बताओ, ये उम्र में। का बात रही ये बात है? एकदम नरक मचा रही है, नरक एकदम गाँव गली मोहल्ला में। हाँ, एकदम सारे कौनो हमारी इज्जत नहीं रह जात बा इनके चक्कर में। हाँ, हमार जौन फुलगेदवा बा, वो रोज हमें सुनावत है। रह जा ससुर का नाती, जवन यहर वहर मुँह माला थे, हम केहू के नाई बताई थी, वही तू ढुआवता ससुरऊ। रह जा, उतरे द नशा तो तहार बताई थी हम। तंची चलक काबिल होइ जाई ददाई, यही मियर तूर दिए यहाँ कि हम अपने हाथे गोड़े खड़ा नाई होइ पावत हई। ले जा एका, ले जा हमरे नजर से फेंकाओ कहूँ दूर एका, हम देखी ना अपने नजर से। एका भगवती काटे भट्ठा धरा का। हाँ, एकदम हमार जीना अत कई देवा, अत एकदम हमार जीना नरक बनाए देवा, नरक हमार जीवन। ए भैया, ए भैया, अगर तोरा सबन का फेंकइन के बा ना, तो लइके चला वहीं हमरे गुलब्बो के घरे फेंक दियो, उनके दुआरे पे फेंक दियो, उनके दुआरे पे हमार जान निकारो, चीख चीख के आवाज होई कि हम अपने गुलब्बो के ताईं आपन जान दे दियो। यस भैया, कहूँ ना फेंके आइरा पैरा में, नाहीं तो आजकल चलत फिरत रस्ता वाले न जाड़ के मारा खरई जलाए के ताप लियथिन। कहूँ वहीं जर जुर गए न तो हमरे गुलब्बो का खबरो न पता न चल पाई दादा। आहि रे मोरे दादा, आहि रे मोरे बापा रे बापा, जा हमार जिज्जी, कइसे तहार करमवा फूट गई रहा। हम नाहीं जानत रहे बड़कऊ यही गुण के हैं, यही गुण के हैं, हम नाहीं जानत रहे जिज्जी। देखत हऊ, मरत हैं इनका कुछ याद नाहीं बा, लेकिन गुलब्बो का याद बा, गुलब्बो इनका याद है जिज्जी। अरे दखिनहिया, देखत नाहीं रही है, देखत नाहीं रहे ते कौनी में चपक के बतियात रहा है। अरे चुम्मा चाटी होत रहा, चुम्मा चाटी। हाँ, हम इनका भूतनी नजर आई, त देखो भूतनी के कला, देखो। अरे भौजी, रह दियो, रह दियो भौजी, अब ना कूटो, टूट टाट के बा एकदम से। ले जा भैया, ले जा, वही भतार काटी घरे वही मोहरे फेंकाओ एका, फेंकाओ, उहो देखे, उहो देखे आशिकी के तमाशा का होत है, देख लिया उहो। हेलो, हाँ भैया, जिया जागा भैया, अमर रहा, खुश रहा भैया। हाँ, भगवान बनाए रहा तुमका, अच्छे अच्छे राखे रहे, दूधो नहाओ, पूतो फलो। का भै, का भैया, ये तोरे बप्पा नरक मचाए हैं। अरे पिए हैं, पी के लोटत हैं ये सड़क पर। हाँ। झिनकू, ए झिनकू, अरे बेटा, तोर बाप आई बाप, अपने बाप से ना बात करबा बच्चा। अरे बेटा, तोर माई हमका बहुत कूटत है, बहुत सड़क पे बलार बलार के कूटत है बच्चा, हमार सहारा बना बेटा, ए भैया। अरे पूछो ना, पूछो ना भैया, बहुत तमाशा करे बा ई, एकदम जियना हराम कइ दिहे बा हमार। गाँव के उहे कहा बा ना, जेका नाहीं हंसे के चाही, वो हंसत बा हमरे ऊपर बच्चा। का करी, तोरे सन के मुँहा लखे के बा, बिना बाप का होई जाबा, नाहीं त इनका त भगवती काटो हम दफनाई दीत, दफनाई दीत, इनका हम पठाई दीत। अरे काव न कही, काव न कही भैया यस, काव न कही। हम मुँहा से ना ई नाहीं समझ में आवत बा, काव निकारी, काव न निकारी। इतना नरक मचाई दिहे बा बच्चा, आशिकी चढ़ गवा एकरे। तोरे सन के आशिकी करे के जमाना में एकरे आशिकी के भूत चढ़ा बा, भूत लाग बा एकरे। का छोड़ी भैया, कुछ छोड़े लायक नहीं बाटे। हाँ, परेशान हुए तो कहत है भैया, ये मन कहत बा माहुर खाई के अपन जनवा दे दी, जनवा दे दी भैया, लेकिन का करी, का करी, तोरे सन बिना माई के होई जाबा, यही खातिर, यही खातिर हम जिंदी है हमार भैया, और जीना हमारी हराम कइ दिहे बानी बहुर काटा। ना बच्चा, घरे तो इनका ना लइके जाब, घरे ना ले जाब बेटा, इनका यही फूंक ताप के तबे जाब, आज इनका ना यही परवाए दियब हम, परवाए। अरे हमार बच्चा, ये तो हम सोच सोच के आपन हथवा, आपन ठठरिया बटुअर ली थी कि तोरा सबन बिना बाप के होई जाबा। नहीं तब का, अब तक तो इनका हम जहाँ नहीं तहाँ पठाई दिए होइत। इनका जिंदा ना देखे चाही थी हम। हाँ, ले जा बेटा, ले जा बच्चा, इनका हमरे नजरिया से दूर ले जा, वहीं अपने लगा रखा। कहीं जानी सुधरिन जाए, सिधरिन जाए निभौर काटा। अब हमरे बस के नहीं बा एका सुधारे का। बताओ भैया, रोज चार मनई मोहारे पे जुटा रहा थी, रोज पी के आए, रोज वही भतार काटी ताईं लड़ा थे, वही ललकी खातिर। अरे बच्चा, अरे भैया, का बताई तुमका लाल, कुछ कहे कहवावे लायक नहीं बाय। माई हुई तोहार कुछ कहियो नहीं सकीत। अरे बच्चा, पूछो ना, पूछो ना, झरखाइन काकी के खेतवा मा, गन्नवा खेतवा मा बच्चा अपने अखिया से पकड़े हैं, यका भतार काटी का दुइनो मिला का चपकी का चपका दिया का भैया, हमार परनवा नहीं निकरा। ए बच्चा, बीपी नहीं बढ़त बा हमार, बीपी नहीं बढ़त बा भैया, हम तो सोचत हई हमार परनवा निकर जाए, कम से कम एकर मुँहा ना देखे के मिले। हाँ। छछंदई औरत कूटे खातिर एकरे परान बाय, एमेर कूटे बाय हमका। अब कैसे बहाना बनावत बाय बेटवा से, ई हमका केहू के साथे न रहे दे, हरामजादी मटकी भैंसिया। अरे तोर बप्पा का कहता है? उछिंदी कोलिया चला जा, इनके बात ना सुनो, इनके बात ना सुनो भैया, इनके बात सुने लगबा ना तो सुनते रह जाबा। रखो तू अपन खाना पीना खायो, इनका हम चारपाई पोलार दी। हाँ बच्चा, झगड़वा लड़ाई हम नाई करी थी, इहे करत है, ये निबहुर काटा करत, ये रोज बेइज्जतिया करवावत गौवा गलीवा मा। जेका नाई कहे के चाहिए, वो मोहरा पर आए कहत है। मेरा दिल उसके दिल पे फिदा है, मेरा दिल उसके दिल पे फिदा है, जाने कहाँ बैठी मेरी दिलरुबा है, मेरी दिलरुबा है, मेरी महबूबा है। हाँ भैया, ई तोरे बप्पे हुए, देखत हा केस कला देखावत हैं, देखत हैं झरोखे भैया हैं, छुट्टन भैया हैं, कलुआ बा, कलुआ के माई हैं, टोला मोहल्ला के मनई अपने अपने से बच्चा, लेकिन तू टेंशन ना लिया, टेंशन ना लिया बच्चा। नहीं भैया, हम कौनो टेंशन नहीं लियत ही। जा, जा बच्चा, तू जा ड्यूटी पानी करो, जा खा पिए ध्यान दियो भैया, एकरे टेंशन में ना रहे। ई भूतनखवा बहुत उ होई गए बा भैया, एका हम सुधार दियब, एका सुधार दियब। बच गया तू भैया, काटू आज हमरे पेटवा के जाती बच गया। ए भैया, झरोखे हो, लेके चलो वहीं मड़ैया मलार दियो, ले चलो भैया। अरे बड़के बप्पा, पकड़े दियो, पकड़े दियो बड़के बप्पा, ना लड़खड़ा गिर पड़बो, फूट फाट जाई खोपड़ी उपड़ी जवन बचा बा। बक साले कलुआ, जब बेटवा बाप राजी त का करी गाजी। मेरा बटवा मेरे साथ है तो और कोई क्या मेरा कर सकता है? का बताई बड़के बप्पा, ये मनखा तो तुका ढकेल दी ना, टूटिन टाट जातो, लेकिन का कही, नशा होए के बाद ना सार जे गूंग रहा तो वहू बोले के पड़ जात है। अब तू तो हइये है एक नंबर के झांटू मनसेधू। आधी आधी रतिया पहाड़ लगे, कहाँ रानी तोहरे बिन अंधकार लागे। ए गुलाबा, मेरी जान, मेरे पास आजा। ले जा जीजी,